वंदे गुरु। भैया का हो भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, उचास, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली, सोनभद्र वाले भैया, आवा चंदे गुरु भैया लाइव हैं, आप सबका दोस्त, आप सबका भाई। ज्यादा से ज्यादा लोग जुड़ा भैया, बहुत दिन के बाद लाइव आई है। आप सबके मकर संक्रांत की बहुत बहुत शुभकामनाएं। खूब लड़ुआ चूरा ढूंढा खा भैया, खुश रहा, मस्त रहा। जेकरे दूध रहे भैया, उ चूरा भे के खाए, जेकरे नाय रहे, उ पानी और गुड़ के साथे खा। लेकिन भैया एकदम मकर संक्रांत खूब जम के मनावा। आवा फटाफट, आप सबके लाइव में स्वागत बा भैया, ज्यादा से ज्यादा जुड़ा और शेयर करा जबरदस्त भैया, चपुआ एकदम जाना। और आवा भैया, फटाफट चला जाए जल्दी जल्दी संगम के, चला भैया नहा लिया जाना। यह समय भैया महाकुंभ लागत 12 साल पे, तो भैया रचिकौ हिचके के नाई ना, तुरंत चला भैया यहाँ संगम नहा जाना। तो आवा फटाफट भैया, जितना लोग है आवा भैया, ज्यादा से ज्यादा लोग लाइव में जुड़ा। बहुत स्वागत भाई आप सबके, जितना भैया अवधी के जाने समझे वाले हैं भैया, जितना पूर्वांचल का है, यूपी का है, बिहार का है, सबके भैया लाइव में स्वागत बा है, जाना। तो भैया खिचड़ी उचड़ी मनाए लेत गा होता भैया, तो कमेंट करा अगर कि हाँ भैया चूरा लड़ुआ ढूंढा सब हम खाए ले ही, जाना। तो खाए पी के भैया आवत जब फटाफट लाइव में ज्वाइन हो जा, जाना। 12 लोग ज्वाइन करे हैं, बहुत बहुत स्वागत बा भैया। जितना लोग देखत है सबसे फटाफट कमेंट करा भैया, सबके कमेंट का स्वागत बा, जाना। आप सब कैसन चाहत है वीडियो बनाई, आप सब कितना सपोर्ट करत है, कहाँ से है, अपने अपने जिला के नाम जरूर लिखा भैया, जाना। तो देर न करते हुए फटाफट ज्वाइन करा। आवा भैया, आवा, आवा। विजय शर्मा, नाइस भाई, धन्यवाद भैया, धन्यवाद कमेंट के लिए। JHB coaching, खा पी के आ गए। हाँ भैया, देखा हमहू यह समय भैया थोड़ा धूप निकला रहा हल्का सा, तो हमहू अपने खेते की तरफ आए है, जाना। तो यहीं बैठे बैठे हम कहे थोड़ा सा लाइव बतिया लेवा जाए। चंदे गुरु का हाल बा? विजय शर्मा, एकदम भैया झक्कास बा। आप अपना बतावे भैया कैसा बा? जौनपुर से हैं। सचिन फ्लावर डेकोरेशन, डीजे चंदे भाई, अरे भैया स्वागत बा आप सभी के। जगदीश सिंह लाला, जय श्री राम, जय श्री राम भैया। तो खिचड़ी उचड़ी मनाए भै कि नाई भाई लोग, तनी कमेंट करें। विजय शर्मा, उमा भाई के होटल में मुलाकात हुआ था। अच्छा जी, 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 हम समझ गए। सचिन फ्लावर डेकोरेशन, राम राम, राम राम। तब भैया का हाल चाल बा, समाचार बा है? आवत जा भैया पूरे। देखा भैया, गोहूँ भराई के बा जाना, गोहूँ भर ले हई और खाद उद नावा ना। देखा माटी से पता चलत, देखा एकदम ताजा ताजा माटी बा, देखत है? ए, या देखा फूटत या, देखत है? एकदम नमी बा है भैया, गेहूं वहूं भराई होई गयो। आप सबके बतावा, देखा भैया, हमेशा ना अपने संस्कृति से जुड़ा रहे, मतलब खेत कियारी, मड़ही, घर दुआर भैया जुड़ा रह जाना। ऐसे का होता है, संस्कार और संस्कृति बचा रहता है तो बड़ा अच्छा लगत है। नहीं आजकल जानत है सब पश्चिमी सभ्यता घुसेड़त चला जात है, ऐसे नहीं वैसे नहीं, धीरे धीरे संस्कृति के पतन हो जाता है। अनाते भैया आप सब भाजी कहाँ, संजय कुमार, मैं बांदा से हूँ, हमारे यहाँ भी धूप भेजिए। JHP coaching, अरे बिल्कुल, धूप तो इस समय चली गई भाई। देखा सूर्य भगवान डूबा था नहीं, देखे या जाना सूर्य भगवान, हमहू देखा यहीं बैठा है भाई, ये तो आप सबसे बतियात है, ये बतियाए के तब निकली यहाँ से। हाँ। गुड चंदे गुरु, हैप्पी मकर संक्रांति। विभूति नारायण, बिल्कुल बिल्कुल, धन्यवाद सर, आपके भी पूरे परिवार के हमरे तरफ से मकर संक्रांति की बहुत बहुत शुभकामनाएं। एकदम लड़ुआ ढूंढा चूड़ा खूब खा जाना। राम राम अमन कुमार यादव, राम राम भाई, राम राम। भैया सबके स्वागत बा, जितना अपने पूर्वांचल यूपी बिहार के देखत है। भैया सबसे पहले आप सब कमेंट करें कहाँ जिला से देखत हमार वीडियो, एक बार हमें पता चल जाए कि यहाँ जिला से है आप सब, जाना। नमस्ते रिस्पेक्टेड भैया जी, मैं जौनपुर से हूँ, सौरभ सिंह जी। भैया स्वागत बा है। संजय कुमार, भौजी कहाँ गईन? अरे भौजी अपने घरे हईन भैया, जाना हम यहाँ अकेले ही हई। हम अपने घरे आए हई और मराठी भौजी अपने घरे हईन। देखा ना है, हम अपने गाँव आए, देखा हमार उहाँ घर बा, यह जोन दिखाता उधर, जाना, यह देखा पेड़ के जोन एकवा पेड़ दिखात ना है, ई वाला वह घर दिखाता, जाना। अनिल चौहान, यूपी 61, सूरत से। सर, मैं बांदा जिला से हूँ। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया, आप सबके बहुत बांदा जिला से बहुत सपोर्ट मिला था। ज़्यादा से ज़्यादा लाइव शेयर कर दे भैया। जाना, अवधी भाषा के खूब आगे बढ़ावत जा, आप सबके फर्ज हउवे। अगर हम वीडियो के माध्यम से बढ़ावत है, तो आप सब भैया पोस्ट के शेयर कइके बढ़ावें, ज़्यादा से ज़्यादा लोगन के जोड़ें। गुड इवनिंग भैया जी, हम हैं सिंगरौली, मध्य प्रदेश से। अरे यार भैया, सिंगरौली तो आपके यहाँ पड़त है, हमें लगत है यूपी, अच्छा, मध्य प्रदेश में पड़त है, मतलब यूपी के बॉर्डर। भैया भौजी बहुत अच्छी लगती हैं। अच्छा, अच्छा। अमन कुमार यादव जौनपुर से, जय हो, जय हो भैया, सब लोग ज्वाइन होइ जावा। जाना भैया, तो बतावा जे का हाल समाचार बा भैया आपके जिला का, आपके ठंडी उंडी पड़ता कि नाहीं, मतलब सूर्य भगवान निकलत हन कि नाहीं? तो चलत जाबा भैया संगम नहाए कि नाहीं, पहले ई कमेंट करत जा। संगम चला, अब दो चार दिन में चला जाता, जाना। जितना जने है भैया, चला संगम नहाई आवा जाए भाई। माई पीजी ब्लॉग, नमस्कार, नमस्कार भैया। आप कहाँ से हैं भैया जी? भैया हम जौनपुर से हैं, यूपी 62, जौनपुर से। भैया 80 जने लोग देखत हन, सबके बहुत बहुत धन्यवाद बा भैया। जितना जने लाइव देखत हन, हम सबके दिल से धन्यवाद देत हई, मकर संक्रांत के शुभकामनाएं देत हई। भैया अगर मौका मिले, चल चल के संगम नहाए ले। जाना चंदे गुरु, मैं आपसे मिलना चाहता हूँ, मैं भदोही से हूँ। बिल्कुल, बिल्कुल, विभूत नारायण जी, आइए, स्वागत है। हाँ, कभी भदोही आएंगे तो जरूर बताएंगे। हैप्पी खिचड़ी, हैप्पी खिचड़ी, मनोज देहाती कॉमेडी, हैप्पी खिचड़ी। जौनपुर में कहाँ से भैया? इधर मड़ियाहूँ बरसठी की तरफ से हैं। माता की भक्ति, सौरभ पिंकी यादव, हेलो, हेलो जी। माई पीजी ब्लॉग, रचना भाभी कहाँ हैं? भैया सब अपने घरे हैं, जाना खिचड़ी मनावत हैं, हमहू अपने घरे हैं। जीके क्लास आजमगढ़ से, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया, सबका स्वागत बा है। आजमगढ़ वाले तो भैया एकदम फुल सपोर्ट करत हैं, मतलब खास करके पूर्वांचल वाले, यूपी बिहार वाले भैया सब सपोर्ट करत हैं दिल से। रामजीत राजभर, राम राम भाई साहब, राम राम भैया, राम राम। नवनीत सिंह, चंदे गुरु राम राम, राम राम भैया, राम राम। जौनपुर में हमारा दोस्त रहता है। अच्छा, अच्छा। संगम में हूँ भाई, आइए, आपका स्वागत है। बिल्कुल, बिल्कुल, संगम आवा जाता, बढ़िया मेला क्षेत्र में घूमा जाए। खेत में का करत है? बैठा है भैया, देखा, ऐसे बैठा है, जाना। सौरभ भाभी के साथ लाइव आया करो भैया। अरे भैया, मराठी भौजी हैं अपने घरे ना, हम इसमें अपने घरे आई है गाँव में खिचड़ी मनाए, काल जाब जौनपुर, तब फिर परसों से भैया मराठी भौजी मिले लगी हैं, जाना। माता की भक्त मंजू जी, स्वागत है जी के, आपका वीडियो मजा देता है। धन्यवाद, धन्यवाद भैया, धन्यवाद। ऐसे ही सपोर्ट प्यार देत रहे, आप सबका का चाहे, जाना। का हाल बा? बढ़िया बा भैया। संतोष यादव, इलाहाबाद आइए चंदे गुरु। बिल्कुल भैया, इलाहाबाद आवा जाए हो, जल्दिए आवा जाए। तो बस उतना हम पहले आए जाए नहावन के पहले 14 तारीख से, लेकिन हम थोड़ा फिल्म के चक्कर में भैया आप सबके बताए दे, किस्मत हमार फिल्म आवत है, और जौन की एक हफ्ता भैया शूटिंग भवा बा, बढ़िया वीडियो बा, एक बार आप सब देखें। बहुत बड़े के लेवल का नाहीं ना, लेकिन अपने अवधी भाषा में, हिंदी में नाहीं ना भैया, अवधी भाषा में बा है। उम्मीद बा आप सब खूब जबरदस्त देखिहीं। तो एक बार भैया जब आइ जाए, दो चार दिन में आवे वाला बा है, तो जरूर एक बार आप सब देखिहीं किस्मत फिल्म। चंदे गुरु मुंबई से यूट्यूब के बादशाह, वाह भैया वाह। हम भी जौनपुर के हैं भैया, बिल्कुल बिल्कुल। मुलाकात कहाँ होगी? आइए भैया जौनपुर, मुलाकात होइ जाए, जाना। आपसे मिलने चाहता हूँ। बिल्कुल बिल्कुल सर, स्वागत है। फिल्म हम सब जरूर देखेंगे। हाँ भैया, किस्मत फिल्म हउए, खास करके भैया आजकल देखा बहुत होत है ना कि जे अपने औरत के पढ़ावत लिखावत, औरत ज्यादातर इधर उधर भटकई लागत है, वही के फिल्म बा, वही मैटर पे। अनिल यादव, जौनपुर में रहता हूँ। किस्मत, बिल्कुल भैया, किस्मत, किस्मत देखा ओकर का पलटी मारत है फिल्म में, का बा है, एकदम बढ़िया फिल्म बा, एक बार देखिए आप सब। प्रतीक कुमार, चंदे गुरु, लव you पूरी टीम को। बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप सब ऐसे ही सपोर्ट करत रहें, बहुत अच्छा लगत है। अमिताभ धारा साहू, चंदे गुरु का हाल बा? बढ़िया बा भैया, एकदम फर्स्ट क्लास। तो भैया आप सब ऐसे ही प्यार आशीर्वाद देत रहें, उम्मीद बा भैया कि किस्मत फिल्म के बहुत अच्छा सपोर्ट देही। और जे भैया ई बाद में लाइव देखता उनसे सबसे रिक्वेस्ट बा भैया ज़्यादा से ज़्यादा लाइव शेयर करा, सपोर्ट करत जा चंदे गुरु के। हाँ, चला, बहुत अच्छा लगा बातचीत कइके भइया, ठंडी लागत है, चलब घरे जाने, मौसम थोड़ा बदल गवा बा है। जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद आप सबके, तहे दिल से शुक्रिया भइया, जितना लोग जुड़ेन है, हाँ, सबके बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही प्यार देत रहा भइया, लव you, love you.